कान कहाँ गहिन दहिजर के पूत, उनके खटिया निकरे। जब खाना बनाए के गोरीला त पता नाहीं कहाँ फुर्र फुर्र फरार होइ जइहें, लुप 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 यहर वहर भागा करिहें। हाँ, कलुओ कान कहाँ बाय, नाहीं पता लगावत। देखी कहाँ बाय कलुआ। अरे अब बात न हमसे होई, सुनाए मोर करेजा, देले बाड़ा तू जवन मोबाइलिया के ले जा रे। याद कर जहिया कुंवार रहलू, याद कर जहिया कुंवार रहलू, भतरू से पहिले हमार रहलू। हो याद कर जहिया कुंवार रहलू, भतरू से पहिले हमार रहलू। अरे मोर माई, लागत बा कलुआ यहीं कहूँ बाय। अरे कहाँ है कल्लू, ए कल्लू? हे आ बाबू, बहुत जरूरी काम बा, जल्दी आओ। का भा मोर बड़की अम्मा, का होई गए? आई गए, रुका, रुका, आई गए। का होई गए बड़की अम्मा? बहुत कसके कसके गोहरावत ही, कोनो बात होई गए का? अरे कल्लू बाबू, तुहसे काव कही, तोहरे बड़के बप्पा कान कहाँ चला गए हैं, खाना बनाए के गोरित है, तब से उनके पता नाई है, लुप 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 कान कहाँ, कान कौने दीदी बहिनी के लगे हरदम भागा रहत है, हम समझ नाई पाइत है, तनी पता लगौतियो कहाँ हैं। यमे है कवन बड़ी बात बा अम्मा, पता लगावे में? अब्बे हम 2 मिनट में पता लगाए ली थे कहाँ है वे, लेकिन हमें 20 रुपया दे दियो, हमहूँ जाए छानी फूंकी कुछ समोसा वमोसा खाई लेई, बहुत भूख लाग बा। दहिजरू के पूत, अबहीं तुहें खाना दइके हम घर से पठाएन है कि जाओ खाए लियो, जाओ खियले। अहो, औते तोहरे भूख लाग के, पता लता लगायो नाई उनके कहाँ हैं, और खाना दाना वे खाए नाई बाटे, और पता नाई कहाँ बाटे। पहिले पता लगाए का, तब 20 रुपया लिहे। उनके खबर तो बड़की अम्मा 2 मिनट में निकल जाई। वे कौने गली, कौने खोच्ची में जात हैं, वो कुल हमें पता रहत है। वो कहाँ कहाँ जात हैं, कहाँ कहाँ आवत हैं। हाँ दहिजरू के पूत, जैसे वह है वैसे तुहू हो, तो तोहे पता नाई लगाए मिली। कहाँ है, जाए पहिले पता लगा के लेके आओ उन्हें। और खाए आवाज कहूँ जो दीदी बहिनी के लगे बतियावत मिल गई तो उन्हें हम अच्छे से कूट देब, उनके देहिया आज रंग दियबै। बहुत तबाह कई दिहे हैं। जब खाना बनाए के गोरीला तब पता नाई कहाँ कहाँ भाग जइहें, और जब खाना ठंडाई जाई तब भले अइहें कहिहें हम्मा गरमाए दियो, हई कइ के दियो, हऊ कइ के दियो, दुनिया के नौटंकी करिहें। और जब खाना बना रही गरमे गरम कहिला खाए लियो, तब दीदी बहिनी के फोन आई जाई, कान कहाँ, कान कहाँ भागा रहत हैं। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा तो कहूँ गए नाई हुइहैं, वे पुरबहा टोला गए हुइहैं, और कहूँ वे जाई नाई सकते। हमें पूरा विश्वास बा, वे पुरबहा के टोला गए हुइहैं, और कहूँ वे जाई नाई सकते। अरे तो आज वो दहिजरू के पूत उनका खटिया निकरे, उन्हें भगवती माई लूट के लइके जाए। अगर वह जो कहूँ पुरबहा टोला में मिल गई ना आज, तो उन्हें आज अच्छे से खून दियबै, भले बैठा के उन्हें खियावे के परी। तब बड़की अम्मा हमें 20 रुपयवा दे दियो, हम जाई कुछ समोसा वमोसा खाए आई, तब उनके हम पता लगाए के आई वे कहाँ बाटे, और उन्हें हम जानी रहे कहाँ हुइहैं, 2 मिनट में हम पता लगाई ले उनके। ई बड़की जिज्जी है का कलुआ से बतुआत ही? या बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। लागत बाय ललकी हुए बलावत बा का। आओ, आओ ललका बहिनी आओ, का होई गयो? ये मोर बड़की जिज्जी, ई काव कलुआ से बतियावत हो, पता लगाए काव, पता लगाए काव, हम समझ ही नाई पाएन, हम कहन काव कलुआ से बतियावत ही, तब ही के नाते हम दूरवे से सुन नाई पाएन, तही नाते तुहें हम गोहराएन, हम कहन लागत है बड़की ये जिज्जी, ये सब क्यों हुए? त हो देखेन राम कहानी बड़की जिज्जी है निकरी, त कौनो बात बा बड़की जिज्जी? अरे बहिनी, तुहसे का बताई, झिनकुआ के बाऊ के हेरित बाटी सुबेरवे से, कानी कहाँ भागा है और कानी कहाँ रहत है हरदम, हमरे तो कुछ समझे में नाई आवत है। कहिन खानवा बनाओ, खानवा वनवा बनाए के हम कहन अब्बे अइहैं, हो पता नाई कहाँ निकल गई। 1.5 घंटा होई गए बहिनी, गाँव भरे में हेरित है, कहूँ पता ही नाई है वनके। तब बड़की जिज्जी, कलुआ तो हइये बाय, कल्लू जाओ पता लगाओ, बड़के बप्पा तोहरे कहाँ हैं, बड़े जने कहाँ हैं, कुछ पता वता लगायो? अरे ललका काकी, पता तो उनके लाग जाई, बड़की अम्मा से कहन हमें 20 रुपयवा दे दियो, जाके समोसा वमोसा खाई लेई, भूख लाग बा, तब दियतै नाई ही, तब कैसे पता लागी? अब्बे दे दे 20 रुपया, अब्बे 2 मिनट में उनके हम पता लगाई बताए दीत बाटी। तब जिज्जी, दइ ना देती 20 रुपया, अब 2 मिनट में तो पता लगाइ ली कहाँ बाटै। कलुआ पता लगावे में बड़की जिज्जी ये नंबर 1 के गाँव बा। केकरे घरे का होत है, का नाई होत है, केकरे घरे झगड़ा भय, केकरे घरे खाना नाई बना, केकरे घरे मारपीट भय, केकर पतुआ भाग गए, कुल चीज का पता लगाए रहत है। हाँ, तो पूरा ढांठी उ अपने बड़के बप्पा के तो सीखे बाय। वनही तो एका सिखाए सिखाए मारिन, ओका बर्बाद कइ दिहिन। अपना तो दहिजर के पूत वह बर्बाद है भा, यहू के मारत है, बर्बाद कइ देत है। जा रे, ते पता लगाए के आओ, अब तोका 20 रुपया तब देबै, जा पता लगाए के आओ पहिले। अच्छा बड़की अम्मा, एक ठो गाना गाई दी तब हम जाई। जा रे दहिजर का पूत, पहिले पता लगाए के आओ, तोका हरदम तो गनवै सूझा रहत बा। जा जल्दी पता लगाए के आओ कहाँ है। ठीक बा बड़की अम्मा, तू 2 मिनट यहीं रुको, अब हम पता लगाए के आइत बाटी। ठीक बा, ठीक बा, हम यहीं रुकी है, जा ते पता लगाए के आओ जल्दी। अरे केकरा से पूछी, केकरा से पूछी, केकरा से पूछी कौना बात के बहाला, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ त जरूर बाटे। हाय रे मोरी मइया, ई कलुआ काव बहिनी ललका गावत बाय, कुछ त जरूर बाटे गड़बड़ घोटाला। हमहू कुछ शक लागत बाय कि कुछ मामला गड़बड़ बाय, दाल में कुछ काला बाय। अरे मोर बड़की जिज्जी, हम तो बड़े जने देखेन है वही पुरबहा के खेतवा के वरिया जात रही सुबेरवा, तब अबहीं तो आधे घंटा 1 घंटा भय बा गइन है, के जाने वही वरिया गए हुए कलुआ पता लगावे, वही वरिया गइन है, हम देखेन है वन्हे गए रहन खेतवा नहारी लइके, तब हम देखेन है कि बड़े जने वही वरिया जात रहिन, लेकिन हम कहेन के जाने बड़की जिज्जी हुए खेतवा में, तब जात हुए नहारी वहारी दियावे। अभागव ललका बहिनी, काव नहारी हम्मे लइके अइहैं दियावे। अब बेरहन ओरहन छोड़ी दिहे रहेन, अब बियवा वा तैयार होइ जाए, तब तो जाई खेतवा बैठावे उठावे। अब अबहीं तो खेतवा में कोनो कामे नाई है, बरसत वरसत हइये नाई बा। अब बरस वरस जात, तब बैठा बैठा जात, तब खेते जाइत। अब वो आज कहूँ जो तो मिल गइन हम्मे बहिनी पुरबहा घर के ओरी, तो उनके आज हम देहिया लाल कइ देबै, इहो जान ले। मारब उन्हें, भले उन्हें बैठा के हमें खियावे के परी, ओकर हमें कौनो गम नाई बा। हरदम पुरबहा टोला, पुरबहा टोला, का उन्हें वहाँ अमृत मिलत बा, और जाए जाए हरदम वहीं बैठत हैं। अच्छा चलित है बड़की जिज्जी, हमहू घरे तनी कुछ काम बा, हम तो जात रही वैसे तो हम कहेन लाओ अच्छा दुई झोंक बतुआई ले, हाल चाल कुछ मिल जाए, बहुत दिन होइ गए बड़की जिज्जी से मुलाकात नाई भय रहा, तो हम कहेन लाओ तनी दुई झोंक बतुआई ले। चलो बतुआई लिहन, जियरा हल्लुक होइ गए। हमहू बियवा छोड़े बाटी बड़की जिज्जी, और हमार हुड़वा तू कइ दियो, हम तोहार हुड़वा कइ देबै। ठीक बा ललका, एमे कवन बात बा, तू हमार कइ देबू, हम तोहार कइ देबै, पटई उठी कुल ठीक होइ जाई। चलो अच्छा, हम जाई हेरी देखी खनवा बनाई धरे बाटी कान कहाँ है, अब कलुओ ना अबहीं आए, पता लगाई के कहाँ रहि गए। अच्छा ठीक बा मोर बड़की जिज्जी, चलित बाटी। या बहिनी, एतना टाइम होइ गए, कलुआ आए नाई, कहत रहा 2 मिनट में पता लगाए के आइत बाटी, अब कहाँ रहि गए उ, आए नाई। चली यही खेतवा क ओरिया देखी, के जाने कहूँ बैठा हुए यार दोस्तन में बतियावत उतियावत हुए। चली देखी कहूँ मिलबे करिहैं। अभी आवत हिउ तू? कब से हम तुहें अगोरित बाटी, 1 घंटा होइ गए राही ताकत ताकत, और मटकी हियरत हुई हम्मे। अभागव भला भय, छुप छुपाई के आइत बाटी तुहसे मिलहु कत्ती, तौने कहत हउ अब आयु, अब आयु। मने केउ जान न पावे, एक ठू तो तोहरे घर में खबरी लाल हइये बाय कलुआ, उ तो कहूँ जब कहूँ तनिक भर डोलि जाई तो तुरंते पता लगाए के बताए देत है बड़की जिज्जी से कि पुरबहा काकी गई ही मिले, गई ही मिले। अब जानते हो मारे है बदनाम कइ डारे बा, उ खबरी लाल तो ऐसे हुए न्यूज रिपोर्टर भय बा, पूरे गांव के खबर रखत बा, वसे तो और बच के आवे के परत बा। कैसो कैसो आए हैं, अब तू कहत हो अब आए हो, अब आए हो। अच्छा, अच्छा, अब समझ में आए कि बड़के बप्पा घरा नाई है, ये पुरबहा गन्ना खेते में लइके मिलत है। अब तो 50 रुपये क हमार फायदा भय, कहूँ बड़की अम्मा जान पइहैं, तब तो इनके आज कुटाई होइ जाई बढ़िया से, और 50 रुपयो हमें मिल जाई। ई खबर तो अब बड़की अम्मा के हम पहिले जाके सुनाइत बाटी, तब इनके कुटाई आज होई तब मजा आई। अरे ये बड़की अम्मा, का भय रे कलुआ, का भय? अरे बड़की अम्मा, पता लाग गे बड़के बप्पा कहाँ हैं। कहाँ है रे कलुआ, कहाँ है? जल्दी बताओ, कहाँ है? अरे बड़की अम्मा, ना पूछो, चलो अब तुहें आज हम रंगे हाथे पकड़वाइत बाटी। पुरबहा काकी के गन्नवा खेतवा में दोनों जने बैठ के बतुआत बाटे। अब पीछावा से पहुँच के धई के खुमुच दियाबू, तब आज वनके सारा रंगरलिया मनाई कुल छूट जाई। लेकिन हमें 50 रुपया आज चाही। ऊ काहे, तोका 50 चाही रे? नाई देबू 50 रुपया तो हम फोन कइके अब भगाई देबन के लोग के। अच्छा, अच्छा, चुप रहो, चुप रहो, तोका हम दइ देब 50 रुपया, ते चल पहिले। देखियो बड़की अम्मा, देखा दोनों जने बतुआत हैं, पीछावा से खींच लिया, पीछावा से पकड़ के इनके दोनों जन के आज खुमोच दियो। रुकि जा भतार काटो के, यनहू के, आ यन्हा दहिजरू क पूत, यनका खटिया निकरे, यन्हा भगवती माई लूट के लइके जाए। ये बहुत पुरबहा के पीछे परा है, आज दूनो जन के कसरी हम निकारि दीत है। अरे पुरबहा, तू जल्दी भागो यहाँ से, मोटकी आइ गए, मोटकी आइ गए, नाहीं तो तुहें आज छोड़ी नाहीं पुरबहा, भागो जल्दी। तू यहाँ का करत हो गन्नवा खेतवा में? मने सुबेरे से खाना बनाए तुहें हम अगोरित हई, आओ खाओ, आओ खाओ। उ तो कलुआ से ना पता लगवाए होए तो तोहार तो राम कहानी कुछ दूसरे निकरत। अउ गन्ना खेते में आहो, हमसे कहो खाना बनावे के, अब तो पता लगा गन्ना खेते में बैठा, वन्हा भतार काटो जौन भगाए दियो है, वन्हा तो घरा चल के हम बताइत है, पहिले तोहार हम कसरी निकारि दियई। बहुत तू भतार काटो उनसे मिले आवत हो पुरबहा पुरबहा से। आज तोहार हम अच्छे से मेहमानी बनाए देब, दहिजरू क पूत तोहार खटिया निकरे। मने खाना बनाए के हम तुहें अगोरित है, आवा झिनकू बाऊ, झिनकू बाऊ खाए। हो, यह रंगरलिया मनावत बाटे गन्नवा खेतवा में। अब भतार काटो संघरी, अब्बा वन्हे चलित है तब आज घरा बताइत है हम।